माई हो ललनवा डैडा, माई हो ललनवा डैडा। भैया, ए! अरे यार, इतना जना मेहंदी लगा है। ला बाबा, ला बाबा, ला, ला, ला। ला बाबा, ला, ला, ला। ढाई, ढाई, भैया, जा। बाबा। हाँ, हाँ, बाबा, बाबा, जुग जुग जिया भैया। बाबा, तोका माघ मेला में आए थे, आजकल तू यहाँ आई है, देखा था ही। माघ मेला भैया बहुत यश में इकट्ठा होइ गए हैं ज्यादा। अच्छा, अच्छा। गौना, गौना घूम ले खिचड़िया के ना। हाँ। तो मिल जाए कुछ दाना पानी खाए के। ना, ठीक बाबा। समझा? हाँ, हाँ। चला, फिर ठीक बाबा, चले। तई ना बाबा, तई दे ले। ठीक हाँ, बा, चला। जा, जा बाबा। हे, एक तो उमरिया गइल। ए भैया, हे, केहू बाटा हो? का बा? अरे, तनी दे दे रे भीख सीख भैया, तनी खिचड़िया के। आवत है। अरे, आवा का हुआ है? कहे ढूढ़ी तिलवा लेके आया भैया। ए, दे दे भौजी ललनवा के भैया होई। हाँ, दा, दा भैया, दा, दा। ला। हाँ? का हो? इतना होशियार होइ के है? नीचे भर के दे के ऊपर लगा चिकनाल देत है। लाज शरम लागत है, ना लागत है? तो हमरे घरा काट बांध के रखे है, का जो दो भर भर देई? काट बांध के कि काट बीन के? वो काट पीट के रखे है, दो देई। हाँ? हाँ। तो भैया, ऐसे चुटकुले काहे बनवाता यार? ऐसे कहूँ गरीब मोटिवेशन, जा सुना, हाँ। ज्यादा हो के, इधर नहीं तुम्हारा धंधा है, हाँ। ज्यादा तोरे खाए पिए के ना हो, चला हमरे खिया रहा, समझा? पहले अपने खाए पिए के दे, तब हमका ले आई जाए। ये तो हमारा धंधा है, भीख मांगे के, तोरे जैसे 10 ठे नौकर हम रखे हैं। कर पे कमाई लेते हैं। हाँ? कर पे कमाई लेते हैं। तू कितना कमात होगा? हम वही महीना में 10-15 हजार कमाई लेते हैं। 10-15 हजार? हाँ। हम 10,000। महीना? महीना नहीं। हाँ। दिन के, एक दिन के। वो ले चलो। हाँ? वो ले चलता। चलबा ना? हाँ। हाँ, तो चला, लेकिन इतना चुटिया जिन बनाओ भैया, समझा? ले चलता मैं तो बाबा, ले आए, चलो, इतना पैसा कहाँ रख, गधा ना बजा, तोरा घर में पैसा रख। हाँ, तो ऐसे क्यों कही था? आ उन्हाई मग्घा पे चिकनाई देत है। तो का करी ना रहा था? हाँ? ना, हाँ, ना, ना, फिर भैया, ना ही बात है। का जा, नाम करे बड़े देता है? ना, दे, दे, बाबा जी, जा, चला जा, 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 नहीं, लग ए! दे भाई। हे ना। भिखारी हो, खबरा। अरे, छोड़ भैया। यार, ये भीख मांगे तो पंगा हम जान। छोड़ भाई, चला जा। गरीबन के सब सतावत है, हाँ, तो चला जा। कदम का? ए, ये लगा फोन, कह दी, आओ, खुजरिया खाए चले जाए। हाँ, बाबू कई दिन बांधे रहे हो का? न मनस पकड़े हैं। हाँ, हाँ, नंदू। अरे, आवा, खुजरिया खाए चली जा। किथा के? अरे, तोसी खाए मतलब ना, बाबू का 3 दिन हो बांध के बैठा है। हाँ, तू हो चली जाओ, मैं नंदू के लिए, उन्हों चले। हाँ, बाबू बांधे का 3 दिन हो गया। हाँ, हाँ, अरे, अच्छा, तू ठीक, तू चली आओ, तब से हम छोटकी नंदी लेके फोन लगा दी। हाँ, ठीक है, ठीक है। इनका सह दे, छोटकी वाली लगा दी। हाँ, नंदी, कहा थे, वो आवा खुजरिया खाए चली जाना, वो तोरे बड़की दीदी के सह दे, तू कहा थे। हाँ, हाँ, आवा। हाँ, नंदू को लिया, दोनों जने चले आओ जा। किथा के, अरे भाई, माँ बाबू बांध बैठा है, का कहते का, कुकुरी के। हाँ, कुकुरी खुजरी आई, आई वाली में बाबू माँ बांधे। वही ललकी कुकुरी तो। और का ना है, तो कहिया भैंसी खुजरी खियाओ ना। तो अरे का हाँ बाबू बाबा। टाइम से खुदे खा ली, तो का बोला? हे, ठीक बा, माए हो भिखिया दैदा, लाहो भिखिया दै, दुल्हन भीख उठाई दे तो। ठीक, ठीक ला, अच्छा बैठावा। बैठावा जी, बहुत दूर तक के जाबे। बैठा दे कहीं। गदेला उदेला ना है का दुल्हन तोरे? नहीं बाबा, आज है 10 साल शादी को, एको लड़किया भी ना भा। एको लड़किया ना भा? हाँ, कुछ आशीर्वाद होता ही है। आशीर्वाद? हाँ, हो जाए। तो ठीक है, तनी फिर हम गाना थोड़ा गा सुनाई देते हैं। ठीक तो है, फिर, सुनाओ। हाँ। माई हो ललनवा दैदा, माई हो ललनवा दैदा, दुलहिन के कोछवा भरिदा। माई हो ललनवा दइ दा, दुलहिन के कोछवा भरि दा। अरे रुक बे, गाना गावत है, मनावत है तू। मतलब माई से मनावा, आशीर्वाद कहत है, दुलहिन कोछ भर दे इनका, ललना दइ दा। अच्छा, हम सोचे कुछ तू अंड बंड गाना सुनावत है। अंड बंड ना, मतलब देवी माई से कृपया करावत है, तोहार होइ जाए, समझो। अच्छा, यही तो कृपया होत है। अब तो भैया देखा, साधु संत भिखारी के जवन कुछ होत है, तो ऐसने ही होत है। अब थोड़ी आए हम जादू वाले हैं, छू मंतर कइ दिए तो होइ गया। अच्छा, काउ काउ लेत है? काउ काउ लेत है? जौन जौन दे दे, बोले लेबे। मतलब दाल, चाउर, गेहूं, पैसा, कौड़ी, डोरी, किलवा, जैसे खिचड़ी चलते सीजन। हाँ, वो कहते ज्यादा बोले जे। नहीं, नहीं, नहीं। ले जा, कुछ दे दे दुलहिन। तू का लेके होता है? हाँ, हाँ, हाँ। अरे दादा, देखत है, मनाई होत ऐसने, देखत घरे बोलाइ बैठाइ देत है। हियाँ साहब दो ठे मिले, कहा एक मिला माई ना, एक मिला सास, मग्गा उल्टा कर लिया देर से। अरे, ए दुलहिन, तोरे घरे कटोरिया थरिया नाई बाटे? का करी, कुल फैलाए फैलाए बैठे हैं, खाए खाए फेंक फेंक गए हैं। तो दुनिया देबो, ऐसे शुभ नाय होत है। हमें लाल भगवान तबे तोरे कृपा नाय करते हैं, कोछुआ दान नाय भरत है ना। ले खोले ना जा। बा, अरे दुनिया में आजकल यह बफर सिस्टम चली का हो, बिटिया दे दुनिया में। ले बिना यो भर ले बन खाई हम। नाही, नाही, जाए दे। खुजरी खा दे। आ, खुजरी? हाँ। गाय बियान बका? नहीं। हाँ। कुकुरी खुजरी है। आ, कुकुरी खुजरी किया वो साधु सब भिखारी के? ना, हमके पूछ ले बे, अरे नंदी अरे बोलाए हमके तो खिया। यार भैया, तू अपन नंदी नंदोई बबुढ़ऊ के दे दे खाए, कुकुरी खुजरी। हाँ, महाकलयुग चलत भाई, एक टाइम रहन गाय भैंसे खुजरी खवात, अब सुना थे कुकुरी खुजरी खवात बा। अरे ये एक दिन यहाँ देखा केहू औरउ न खाए लागा खुजरी, तो से भैया आ रहा। अरे तो समझ ले और का। ठीक है, दे, दे, बहुत यहाँ मनाई ना छोड़त है। अरे दादा, दादा। अरे। अरे दादा, दादा। माई हो खुजरिया लैदा, इनकर पेटवा भरिदा, खाई ले कुकुरिया खुजरिया ए। ना, हम कहाँ गए? नंदिया का पांडा धुओ। चला जा ना, तोरा हम गाना गवा दे रही है। गाना ना गावत है, जात है अपने रास्ता। तो बतावत है, खुजरी खात जा कुकुरी के। तोका खाए खातिर, नाहीं खाए खातिर, समझे? हाँ, तू ना खाबू? ना, तोका खाए को खियाई दे। ना, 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 भैया। ए, हर हर गंगा, अरे दादा, दादा। हाँ, तो जा, हाँ, कुकुरी खुजरी खियाबू? हाँ, खाए को खियाई दे। ना, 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 ना। आ भैया, तू खा, तो पूरा परिवार खा। कुकुरिया के चक्कर में तो लड़कवो ना हमारे हिसाब से, जैसे पाप करा दिया तू सब। ज्यादा नहीं भाई, चार मारा नहीं तो ना, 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 हाँ भाई, मारो भैया, हम चला जा रहे गरीब दुखिया भैया, जा रहे। चला जा तू। ए,